दखिनहा, दखिनहा, बनाए भइउ खनवा? बनाए भइउ हो तो ला दियो, हम खाई ली। अब जल्दी से चलो, देर होत बाटे, नाहीं जानत हो ट्रेनवा छूट जाई। अब बस बड़की जीजी, बस होइ जात बा, थोड़े देर और रुकी रहा। ए ललका जीजी का जानी कहाँ रह गई, चौरे नाई निकाल के लेके आई अबहीं, अ ना सब्जी काटी, अकेले हम का का कइ ली? अच्छा एक काम करा, ललकी क बोलाओ ही, नाहीं तो जानत हो मुंबई जाए वाला ट्रेनवा कई बजे जाती है, पता है तुम्हें कि नाहीं पता है? जब टाइम से नाहीं जाबो तो छूट जाए, तब टिकट बर्बाद होइ जाए। अरे ए ललका जीजी, ललका जीजी, चौरा लइके आइबू भला कि घर ही में रह जाबू? लेव दखिनहा, लेव चौरा ले आएन, अटवा सानिउ? ना सब्जी काटे हऊ, ना अटवे साने हऊ, कब पूड़ी सब्जी बनइबू, पहिले चौरे क ताव लाग रहा तुहें। आ ए ललका जीजी, हम कहेन कि हम बैठी है, चहिया बनाई थी, तौली तू चौरा बीन देबू, सब्जिया काट देबू, अटवा सान देबू, और हाली काम होइ जाए। बड़की जीजी तो खाली आराम से बैठी है, उन्हें कोनो काम देखात नहीं है, खाली तवानी है, चलो जल्दी, चलो जल्दी बस। हाँ, हाँ, दखिनहा, लाओ, लाओ, हम सब्जिया काट दी थे, और तू अटवा सान लियो, हाली से पूड़ी सब्जी बनाई दियो, और नहीं तो बड़की जीजी का बड़ा देर होइ जाए, ट्रेन तो छूट जाए तो का होए। बड़कनू गए है सामान लावे, देखो लेके आवत है कि नहीं। लाओ हाली हाली, लाओ हाली हाली काट दी, हाली हाली होइ जाए। अरे दखिनही, जो रतिया खिचड़िया बना रहा, तनी उहे हमें दे दीजिए, हम खाई ली, हमरे भूख लाग बा, नहीं बहाहो बीपुम खाए नहीं पाइब, ऐसे रह जाब भूखा जानियो, तोरे सब बनौते रह जाबू, हम ऐसे चलियो जा। आई देखत हियो ललका जीजी, यस यानी कि आग लाग बा, बर्दाश्त नाई है, 2 मिनट की बर्दाश्त होइ जाए, अज्ञान है पकड़ के, इतना भूख लागत है, कहीं के खाए नहीं लिए चाही। ए दखिनहा, चुप रहो, जा रही है बड़की जीजी मुंबई, और ज्यादा ना बोलो, शुभ शुभ बोलो, सुबेरे सुबेरे ज्यादा उल्टा सीधा ना बोलो। ठीक बा बड़की जीजी, लाई है। हले बड़की जीजी, लियो, खाई लियो। ला दखिनही, ला। अच्छा तनी एक काम कर, त अपने बड़कनू के लगा फोन कर दे, देखी आवत है कि नहीं। हेलो, हाँ बड़े जने, आवत हो? हाँ जल्दी आओ, बड़की जीजी कहीं फोन करके पता करो आवत है कि नहीं, ट्रेनो के टाइमियो होन जात बा, जल्दी आओ। ले मोटकी दिया, जौन जौन कहे रहे कुल बाटे, ले जाए खाती दिया। कुल तो लाए, लेकिन एक चीज भुलाए गयो। अउ जौन मटरो के दलिया वाला नमकीनिया होता, वो नाई लाए, उहे हमें ज्यादा नीक लागत है। अच्छा चल मोटकी, नाई देर होइ जी, अब नाई जाब, चल वहीं रही, हमको मिली तो खरीद दिया। ए ललका दखिनहा, खनवा पैक करो जल्दी से, हमरे सबका टाइम होइ गया। जाओ बहिनी ललका दखिनहा, जाओ घरे, मना नाई कहा तो तोहरन का छोड़ के जाए। बड़ी याद आवत ही, बड़ी याद आवत ही जब कहूँ चली जाओ। अहे बड़की जीजी, का करबू, जाए तो परवे करी ना। जब टिकट कटाई लिहू तो जाए परी नाई। बताओ ई, मना तो हमारा नाई कहा था कि तू चली जाओ। बड़की जीजी, आसान बात थोड़ी है अपन गांव जवार छोड़ के जाओ। अपन गांव जवार छोड़ के जाओ तो याद तब आवता है कि नाई याद आवत है। आ ये ललका दखिनहा, जानत नाई हू, जब चली जाओ सहरवा ना, अपने गौवा जवरन के मनइयन के देखा तो ऐसे अखिया कहीं भर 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 असुइया गिरत है, भर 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 गिरत है। यह जीव कही कि कब गले लाग के रोवे लागी, मन कही अपने गांव लौट जाओ। जाइत है, ज्यादा दिन रहब नाई। ये झिनकू बप्पा ना कहत होते हमरे साथे चलो, तो हम जाते ना। हमें गौवा नीक लागत, हमें सहरवा नाई नीक लागत बहिनी। अच्छा मोटका, अब चलबो करबो कि खाली ये पंचायती छटबू बैठ? जाओ हमारे जीजी जाओ, ट्रेन टाइम ये होइगा, जाओ बैठो गाड़ी में। अब हमरे सब जाई अपने अपने घरे, अब तू जा बड़की जीजी, फोन ओन करा करियो। ठीक बा ललका दखिनहा, ठीक बा।